हम भैया आए ही नाली साफ करे। नाली साफ करे? हाँ। कहो करत है नाली साफ, कहत है हमरो मान सम्मान है। एक दाँव बता दी, न साफ हो, न साफ हो, यार जबरदस्ती को है। अरे ना साफ करइबे तो यार हम जात ही, मेन गटर जौन है ना, हमार दो डंपर माटी गिरवाए देबे, नाली पूरा जाए भट। जब तोहरे किचन में बजबजाए पानी निकले, कमरा में छाप दिए, तब बोलोगे तू। हियाँ का करत बाटा? घाम लेते तो वो देखात नहीं है। उ तो हमहू देखात बा, सुबेरे से घमौनी लेबे करे बस। और का करी? नाली फंस गए बा। नाली फंस गया त हम का करी? ओका साफ करा और का करा? मतलब हम सफाई करे वाले तोका देखात ही? जब फालतू बैठा रहता हो, कौन काम करत बतावा? तब तो हम कोनिया कोनिया सब्जी धऊ, सब जाए कोई फंस जाए, चलिए हम नाली साफ करी। अगर साफ ना करबे, जाके बुलाए लावा, फिर वो साफ करे, नहीं चला साफ करा। हम ना साफ करब, ना बोलावे करब, आपन जाके साफ करा। हम ना साफ करब, हमार हाथ इतना कोमल बा। अच्छा, तो हमहू ना करब, जा, चाहे हो चाहे ना हो। कहा थी ओका साफ कइ देना, पानी एको ना निकलत बा, सब ओहिमे भरा बा। भरा रहे दे ओही में। गंधात बा। गंधात बा तो आपन जा साफ करा। जब हमसे ना हो साफ करे ना, नहीं तो हम कइ ले होई साफ। हमहू ना हो, हम जाते हैं। फेस वाश, ओठ लाली, पाउडर कीन के देहब, सेंट लवर तू बना ला परमानेंट, लवर तू बना ला परमानेंट। कहो मजनू भाई। का हो भाई, काहे बुलायो? कबे बड़ा सबेरे है मुँह मुसेरे जाता, जंगलवा में चला जाबे, इतना मोट मोट मूस मिली। अरे तो जवन बेलचा मारब भाई ना हो जाबे मनई। अच्छा नरेगा जात होबे? नरेगा ना जात ही यार, फालतू दिमाग खराब करत है। अच्छा कतो रेता उतारे को ले होबे ठेका? अरे यार हमरो तो बतिया सुन ल्या। सुनावा। असल में ना एक ही नाली जाम होइ गया, एक साफ करे के ठेका मिला बा। तबे तो नाली साफ करे लागे, अब इतना बुरा दिन आइए तो है। अरे यार, हमें कौन बुरा दिन बतावता, काम करे में कौन हूँ? नहीं सही है, अगर केहू तोहका जो ना कहे गटरो साफ कइ देबे तो उहो कइ देबे। भाई देखा, पैसा पैसा चाही हमका, साफ कइ सकी थे। चला ठीक है। पता है, ये गटर साफ करे बिना आदमी लाइन लगाए रहन, एक समय रहन है नौकरी बिना। अच्छा, अच्छा। हाँ, नौकरी उ नाय पाएन, समझा कि नाय? और जे जे बेचारन कूद गए कीचड़ में ना, वो आज जान ला 35-40 हजार उठावत हा तनख्वाह। अच्छा। हाँ, हल्के में ना लेवा करा। उ कहत ही, का? हमार सरिये साफ करे के रही, पाँस बहावे के रहल। तो हमका तू समझे यार। अरे यार, जब नाली साफ कर सकत है, सरिये साफे कर सकत है। अरे तो गाँव काम हम थोड़ी करी थे, बात करत है यार। तो? अरे जैसे आदमी शहर निकल गया थे ना, हाँ। शहर निकल गया थे तो हुआँ मतलब गाँव वाले सोचा थे कि का है लौंडा कमाए। हाँ। अब हुआँ चाहे कमात होए या चाहे कबाड़े बिनत होए। अच्छा। लेकिन पोजीशन हियाँ गाँव में टाइट रहत है। उ तो हमरे बाबू बे परदेस में रहत है। का करत है? आय? का करत? लाइनमैन है। अच्छा, लाइनमैन है? हाँ, सरिवा एक साफ कइ दिया भैया ने। पागल है का? गाँव वो हम नहीं काम करित। अबे अपनो का परदेस में रहत होइए तो जौन आटे। अरे तो यार, उहे उदाहरण तू समझबे नहीं करते, मतलब गाँव काम हम नाय करित, बहरे बहरे काम करित है। अच्छा। हाँ। चला ठीक है, जा। तो भैया, अगर अबकी पियरवा तैयार हो ना, तो 1 कुंटल देहा हमका। भाग गया हियाँ, नहीं नजर अबहिने आग लगाए देहा तू। नहीं, नजर नाहीं लगावत ही, असल में यार ना, हम तेल बहुत मालिश कराई। हाँ, तो जा फिर। नहीं सुने? का? निरावन बहुत जाम गया है, मोथा यार निरवाए लेता है। अरे यार, ई सब हल्का फुल्का काम नाहीं करीत। गटर हम साफ करी, नाली हम साफ करी, बिजली हम बनाई, गाँव नाहीं बनाई तो यार तू बात करत है। जा, ये करबे करबे तू। भाई, ओ भाई, मैडम, अरे ओ मैडम। का बे? का कहा? का वा बे? अरे यार, हमरो कुछ मान सम्मान है कि नहीं? पहले ही बता, तू है के? हम? हाँ। हमका लागत हमका आइडेंटिटी कार्ड बनवावे पड़े, आपन परिचय दे बिना। आइडेंटिटी कार्ड मारा गोली, पहले बताओ तो करे का आया है यहाँ? हम भैया आए ही नाली साफ करे। नाली साफ करे? हाँ। कहो करत है नाली साफ, कहत है हमरो मान सम्मान है। का भैया, ई बताओ, नाली साफ करे वाले के मान सम्मान ना आया है? होत होए, पता ना है हमका, के बोलाए है तोका हियाँ? ये घर के मालिक। अबे मालिक तो हम ही नहीं। तो फिर मालकिन बोलाए होंगे। मतलब हियाँ आए तो पता ना के बोलाए है? नहीं, मालकिन बोलाए हैं, आप फोन कर रहे हैं हमरे लगे। नाली साफ करे। नाली साफ करे जी। हियाँ जा, नाली ना साफ करी है। अरे यार, ऐसे कैसे चला जाओ, बताओ, तो नाली ना साफ करे क्या? अरे, तो हम रोकत है ना, घर के मालिक हमहू है ना। हाँ, तो 1000 रुपये तो चला जाओ। तब बिना नाली साफ करे 1000? अरे तो यार, इतना दूर से टेम्पू पकड़ के ना आया ही। हाँ, 20 रुपये भाड़ा देवे, तू आए हैं 1000 ले। भाई, टाइम ना खराब करे। टाइम कौन खराब है? टाइम बहुत हमारा खराब है, या तो बुलवावा नाली साफ करावे, या तो फिर हमका 1000 रुपया दे, हम जाई। का करती है? खाना बनावत नहीं। खड़ा रहा, तोका ज्यादा पता है हमरे घर के बात। सुनाता है? आ गया ही। होश में रहा। अरे होश में यही यार, बोलौबे जल्दी में ही, हमें तीन जगह ठेका मिला है हमका। जल्दी आवा। आओ। का चिल्लात बाटे? वह तो हमहू ना समझ पावत है इनके, आज हमका नर्री साफ ज्यादा कइले है। पहले तू नाला साफ कराया, उहे करे। हाँ, तो 1000 रुपया तो तुरंत साफ कर। ई बता पहले, हमरे इजाजत किनका बोलाइस के? हम बोलाए हैं। तू कैसे बोलाऊ? फोन करे रही ही। ई बता, नंबर कहाँ पाऊ तू? अरे यार भैया, तू नंबर हमारा ढूंढ सकत है, नेट पे डाला मजनू भाई सफाई वाले, देखा तड़ाक से नंबर पा गया। पहले बताओ, पूछत इनसे, तू का करे आगे आगे बताया जाता है? काम हम करब ना, ये थोड़ी ना करिए। अच्छा। हाँ, सफाई तो हमका करे क्या है। तू बोलवाओ इनका? हाँ। कितना लेता है? भैया, 1000 रुपया। देखा, पहले नाली देखा, 1000 रुपया ले। 1000 रुपये? बताओ, 1000 रुपये तू नाली साफ करवाई देबू? ना, देखा ही तो भैया, साफ करब तो 2000। तो मतलब 2, 3, 6 महीने का है, 60,000 ऐसे होता है। तो भैया, हल्के में जिन ला भैया, बहुत कमाई थे हम। इस तो कहत रहे ना, हमार पहचान की जरूरत ना है। ई फेमस बाटे ना, ई भी इनका बुलाए ही। फेमस ना, लूटत है। का लूटत है यार भाई? इतना थोड़ी है यार, साफ कराई नाली के। अरे अबे दिखाए हैं, देखे हैं हम। हाँ, देखत ही। का देखत है ना, इंच का पाइप डाल दे यार, नाली नवा नाला या साला पूरा। तोरे पैसो ज्यादा बा ना, ई भी हम बुला लीनी। नहीं तो इनका दे बरे रहे दे, जा, साफ जिन करावा जाए। ए भाई, कहाँ जाब, कहाँ जाब? 2000 लावा, हम निकल जाता ही ना यार। बिना साफ करे 2000 तोका काहे दे? अरे तो यार भाई, उतना दूर से आए के था बिना हम। अरे तो आए हाथ का हुआ, लौट जाए जैसे आया। हमरे ही ना समझ के तो हमें तो बहसिया करत बाटे तू लोग में। पैसो दइहे, ये काम करा। नाली साफ करे 2000 रुपया आएगा तो? हम कहते हैं जब आपन काम बा तो 2000 का 4000 दिन जाए। और का यार भाई, समझे के चाहिए यार, यार हमारा देखा ठूस ठूस के भरा है। एक काम करें, कल उठा दे, चार दे दे, हम साफ कर दे, हम ही। ठीक बा, तोरे के हम निकाल के तुमको दे दूँ। नहीं, हमरे केस काहे निकालू? तो हम भाई लौटबो तो ना करब यार। काहे ना लौटबे? पैसा देबे तबे लौटब। काहे ना लौटबे? जब देबे ना, जब का जबरदस्ती घर मिल के ले लेबे तू का? जितने देरी बहस कर बटना, इतने देरी काम होई हो। जा पे करावा, हम तो ना कराऊ। पैसा तोरे के हमसे देबो करब फिर। काहे हमरे केस दे मुझे? एक बात बताई भाई, ज्यादा टें टें ना करत जा यार, हमका भाड़ा वाला पैसा दे भा, हम वापस जाते। मारे यार, तुझसे दिमाग चाट लिया, कैसे आदमी है यार तुझसे? इनका 10 दे, टेम्पू पकड़े जाए यहाँ पे। हमरे लगे है ये ना बा। तीन, अरे नाहीं बात तू हो रखे रहा, बोला कि मारू पूरा दिन खराब कर दियू। हाँ, ये जा। का जाबे यार, दिमाग चाटे यार। 2000 आहे, नाली साफ करवाई ले, पता ना है। सरकारी नौकरी तो फेल है। एक काम ना करा। हाँ। एक से तो तू लाग जा, तू पैसा मिले ज्यादा। अब भाई लाग जा साथे। जा अंदर। ए भौजी, हियाँ आवा। ए भाई, तू हियाँ आवा। फिर आई गया तू? अभी देखा भाई, लास्ट दाय बताओ तई, 1000 रुपया लेब नाली साफ करे, कराई ला कराओ तो। एक दाय बता दी, न साफ हो, न साफ हो यार, जबरदस्ती को है। अरे ना साफ करउबे तो यार, हम जात ही मेन गटर जौन है ना, हम दो डम्फर माटी गिरवाए देबे, नाली पूरा जाए भट। जब तोहरे किचन में बजबजाए पानी निकले, कमरा में छाप दिए, तब बोलोगे तू। यार भाई, ले मोलो दिन खराब है तो वहीं। अगर जौन कहत बा, अगर कह दिस तो का होई फिर? अरे, तो का अपने घरे में आए पानी तो कुल जाए ना। तो ठीक बा फिर। सुना, सुना। का बा? तू फिर आ गया? नहीं, आज ना आए, हम जात रहे, पड़ोसी बुलाए ली। हाँ, तो पड़ोसी खिया जाना, हमरे खिया का करे आए बाटे? नहीं, असल में ना, तोहरे खिया आए ही अभी ना कि तोहरे खिया से हमका ऊपर जाए के। ए उमर में कौन विपद फाट पड़ी बे, जौन तू ऊपर जाबे? अरे, इतना ऊपर हमका ना जाए के है, तोहरे छते पे जाए के है। हाँ, तो हमरे छते पे का करे जाबे? तोहरे पड़ोसी कहे यहाँ। हाँ, तो पड़ोसी के छते पे जाना। जाए के है पड़ोसिन के छते पे, लेकिन तोहरे छते के ऊपर की जाए के पड़े। हाँ, तो पड़ोसिन की सीढ़ी की चला जा। पड़ोसी की सीढ़ी ना है ना। तो का हम दुनिया भर के ठेका ले ली नहीं का, हमरे सीढ़ी के जाबे उनके छते पे तू? नहीं, ठेका हम ली नहीं, पड़ोसी की डिश सही करे के। हाँ, तो जा पड़ोसी के छते पे जा, उन्हें डिश सही करा। नहीं भाई, देखा पड़ोसी कहे यहाँ कि तोहरे छते जाए के है। तो हमरे छते के नहीं जाए के बा। भाई देखा, पड़ोसी हमका पैसा दे चुका है। तो हम का करी, दे चुका बा तो का जाए के ना वापस हमरे घरे की। तो तू कुछ जिन करा, हम चला जाब छते कहीं। नहीं, हमरे मालिक बिगड़िहैं हमका। हम ना बनाउब तो हमरे मालिक बिगड़िहैं। तो का हम ठेका ले ली नहीं का? नहीं, ठेका तो हम ली नहीं। हाँ, तो तू ले बाटे ठेका, जा बनवा फिर। हाँ, तो बनवे तो जात ही, काहे रोकत ही है? हाँ, तो हमरे घरे के नहीं जाए के बा तो का? सीढ़ी तोहरन घरे में बा। हम कहती मालिक के तो बांस के सीढ़ी लगाई दे। अब बांस काटे जइहैं तो फिर सीढ़ी बनवइहैं तो बहुत टाइम लागी। 2 मिनट का काम है, जाए दा, यूं गए यूं आए। नहीं, यूं गए यूं ना आवा, ठीक बा? हमरे मालिक यूं हम लोग निकाल देइहैं कह के घरे से। अबे यार, है, जानती यार, थोड़ी देर पहले नाली साफ करा ले हो तू, तो फिर जो ना उसे चला जाए, तू बना दे। हाँ, तो नाली ना साफ करावे दे ना हमरे मालिक। अरे मालिक तोहरे एकदम कीचड़ है। हाँ, तो ऐसे ना हमका बिगड़बो करिए, तू जा चुप मार के, हमरे घरे के ना जाए बा बस। वहाँ बताओ तो एक कीचड़ है, इसे यार नाली फंस जात साली नहीं के जाम ही रहे, तोहरे घरे के नाली सब दिन जाम रहे, 2 मिनट लागे बस, मैम साहब गए हम वहाँ। कहा भी ना जाए ना, हमरे मालिक कीचड़ ना हो, मालिक है इनमें घरे का है। अरे तो भैया हमरे घरे के मालिक हैं, लेकिन तोहरे इस मालिक नहीं देखे, जाते ही पड़ोसन से कह दे लड़ू आपस दोनों जनी। हाँ, तू जाई है बस। एकदम किचकिचही पड़ोसन यार तू हमका।